रतिया मा देखनी सपनवा, सपना बड़ा सुंदर, सपना बड़ा सुंदर हो। सासु सपने मा करथी विचार, सपना बड़ा सुंदर, सपना बड़ा सुंदर हो। केकरे न जनमे हई रामा, केकरे भैया लक्ष्मण, केकरे भैया लक्ष्मण हो। कौशल्या जी के जनमे हई रामा, सुमित्रा जी के लक्ष्मण, सुमित्रा जी के लक्ष्मण हो। सखिया कैकही के जनमे भरत भुअला, सपना बड़ा सुंदर, सपना बड़ा सुंदर हो। क्या बोली? बोली हो? का बा रे? का बा बोली बोली करती हस, हैं? बोली, बोली, गौना में डबल रोटी बिकाए आवा बा। चला खरीद दिया बोली, हम डबल रोटी चाही से खाबै, बोली, ए बोली, चला खरीद दिया। हाँ बोली, डबल रोटी बिकाए आई बा, चला मने तब डबल रोटी खरीद दिया बोली, हम डबल रोटी खाबै। चली जा, नहीं तो झोटिया उठा उठा पटकब ना, तब्बे खा लेबू चार चार पैकेट डबल रोटी। जवन आई बाटू, एक जनी करिया सकल लइके, एक जनी गोर सकल लइके। डबल रोटी खइहैं, डबल रोटी खाए बिना दुबराने बाटी। मोटकी जवन बाटे, एत्ता तत्ता पड़िया हुअन जाती हैं, इनसे दुइ जनी टहल नाय करौती। ए मोटकाओ, ए मोटकाओ, अपना टहल करिहैं, हाथी हनका घुमइहैं, चला घूमा। इनसे टहल ना करइहैं, एक लाओ टहल करवाई, मन जाई सैतुआई। बिहान का आन के घरे जइहैं, त ये गुन लइके चली जइहैं। डबल रोटी चाटे आई बाटी, डबल रोटी। का डबल रोटी चली खरीद दी। इहे आ जवन की बिया बाढ़ी रहत है, अपने मन का भई बाटी। डबल रोटी खइहैं, रोज 10 रुपया, रोज 10 रुपया। कमाए कमाए धरे बाटू ना। बनवारी ऐसे कमात कमात मर जइहैं तोरे सब जनी की ताई। मुला तू सब जनी बनवारी कबो उबरै ना देबू, उबरै दिया, आई गए बाटू दुई जनी खाए की ताई। हम तो कहें बेटवा ओटवा होई जाए, हमरे बनवारी बेटवा के बुढ़ापे के सहारा बने, मुला तू सब जनी का सहारा बनबू? चली चली जाबू लइ लइ 5-5 लाख रुपया अपने अपने भतार खिया। दादा, दादा, अपने अम्मी से बता दिया बे। कह दिया, "मम्मी, हमका बोली ऐसा ऐसा कहीं गरियावत लई है। हमें तो डबल रोटी ना ले, ऊपर से गरियावत ही है।" ए गोर छौरा, जा बता दिया अपनी महतारी से, तोरी माई के डर ना परी बा। इतना उनका हम डराई ना, तो कहूँ मुँह से भी हेली, वही में घुस जाई। समझियो? हाँ मोटका, देखी त हमार का कइ लिया थी, इतना डराई त ना मोटका का। ये अम्मा, अम्मा, लिया चाय, बन गए बाय। आई गयो, लिया भले आई गयो। ये जौन तोरे दुइ जनी बिटिया बाटी, हमरे नाव तोरे लगी जाती दरखास्त लिखावे, लिख लियो कापी पन्ना मा, जानियो? जा, बनवारी कमाए के रुपया दे हुए तो 2-4 कुंटल डबल रोटी खरीद दिया खाए। दोपहर ले सोवाए इनका सब जनी का, और सुबह सुबह उठिए तो बनाए बनाए धरे रहो, ददू खा खाए लइहैं, फिर घूमिहैं सारा दिन गाँव भरे मा। अच्छा, टहल ना कराए उन सब जनी के, लाओ टहल कराई। अरे अम्मा, अबहीं हमार बिटिया दुइनो गेदहरा बाटी, अब कहाँ ठंडी में रातिन से जगाए दी, काव करे लायक बाटी, नान नान बाटी। अबे कहूँ सर्दी लाग जाए, जाड़ लाग जाए, तो हमें तो परेशान होए के परे, लइके दवाई दरमस करावे के परे, दौड़े के परे। काव रातिन से जगाई अम्मा, तू गेदहरन का बोलत बार बार आथिउ। अच्छा, तो तोरे बिटियन के ठंडी लाग जाए, हैं? जाड़े में सर्दी लाग जाए, दवाई करावे के परे। हाँ, आई बाटी हमरे बेटवा गया बनारस करे है ना, यही से मर जइहैं तो उनका खूंटा बूड़ जाए, बनवारी के दुइनो जनी। ये अम्मा, अब तू चाहे जवन कहा, भगवान हमका दुई ठौर बिटिया दे देहे बाटे, तो यही हमरी ताई बिटिया वही बेटवा वही। जानती है अम्मा, हम कहूँ बहाउब ना, हमरे किस्मत में जवन मिला, जवन रहा तवन मिला। अरे तू मोटका बिटिया पैदा कइके जग जीत लेहे बाटू दुई ठवर ना, तू मोटका कम नाय ना। हमरे बनवारी बेटवा के सुंघनी सुंघाए के जवन अपने तू बस में कइ लेहे बाटू, हमार बेटवा कुछ बोलत नाय ना, ना, यही से तू अपने मन का भय बाटू, यही तोरे टपर टपर आवाज निकसतिया है। हमार चलत ना तो तुहका अपने घर से निकार दीत। अपने बनवारी बेटवा के दूसर बियाह करित, ओकरे तो बेटवा होते, मुला तुहे ना राखित, मोटका। इनका अपनी बिटियन का कहि दिया करा, हमरे नजर के सामने, हमरे आँखी के सामने आवा ना करें, जान गऊ। चला ए बिटिया, चला, पापा अइहैं तो कहि दिया डबल रोटी तोहरी ताई लाए देइहैं, खाइ लिहू। अच्छा, डबल रोटी के ताई नंगावा ना जात है, ए बच्ची। ठीक है मम्मी, चला। ना जानी कहाँ से दुइ ठोर करमजलिन पैदा होइ गई हमरे बनवारी बेटवा के। देखा तो हमरे दुइ बिटिया बाटी, एक ठौरी के दुइ बेटवा, एक ठौरी के एक बेटवा, दुइनो के बेटवा बेटवा होत हैं चाहे जब होइहैं। यह मोटकी के पहिलौठी बिटिया भई, दोहरौनी बिटिया भई, अब तेहरौनी का जानी का हुए, कौनो पता ही नाहीं ना। अरे जब मोटकी की महतरिया के बिटिया बिटिया, पाँच बिटिया भई ही, छठे पे बेटवा भवा हा, तो यहू के बिटिया बिटिया होती हैं। अब महंगाई के आजकल का जमाना केतना बाटे, बताओ ले। एतनी बिटिया हमरे बनवारी बेटवा के होइहैं, तब तो सब बेच के गुल्लैया ई मोटकी खाइ ले। एका का करे के बा? ई तो ऐसे जादू के पुड़िया सुंघाइ देहे बा, हमार बेटवा एकरे कहे में होइ गया बा। कमात कमात हमार बनवारी बेटवा देखा तो हड्डा के एकदम एक मूठा के होइ गया बाटे। ए नहीं बिटियन की ताई। मुला ये मोटका कुछ इनके समझ में ना आवत है। कबो कबो तो हमार इहे मन कहत है ना कि हम अपने बेटवा के दूसर बियाह कराए दी, ये मोटकी घर से निकाल दी, जाए आपन बिटिया लइ लिया, जहाँ मन कहे वहाँ बिलाए, है नहीं तो। बूढ़ा से न जानी कवन नफरत होइ गए बाय हमरी बिटियन से। अब हम काव करी, काव ना करी। अब बतावा ए बहिनी हर, तू ही सब ही बतावा। भगवान हमका बिटियावै दुइ ठी दइ दिहिन, तो का करी, उनका गटई दबाइ दी, मरि जाए? बिटियावा तो आखिर बहुत कष्ट से आई बाटी। हमरी तात वही बिटिया, हमार बेटा वही बिटिया वही। हम तो ना बहाय सकित। का बूढ़ा के नाई बिटिया भई ही? बूढ़ा का जानी कैसे आपन बिटिया जियाए पाल के बियाह गवन किही। अपनी बिटिया का ना कहिए कुछु, दुई बिटिया भई बाटी उनहू के आवे जाए लागी। मुला हे बहिनी का करे के बाय हमका, बूढ़ा भले खराब हुए, लेकिन हमार नंदिया बहुत ठीक है, बहुत सीधी बाटी। हमहू तो सोचिता कि हमरे एक ठी बेटौना होइ जाए, लेकिन जब भगवान ना दियत है, तो हम कहाँ पाई जाई बेटौना? आखिर भगवान के तो हाथे में बाय, जवन दइहे तौने पाउब। अपने मान के तो कुछ हुआ है ना बहिनी, कि अपने मान के बाद जवन चाहा हुआ बनाए लिया। अरे गौरी के मम्मी, गौरी के मम्मी। का बा गौरी के पापा, आए गया? हाँ, हम तो आइन गए, लेकिन का है, बहुत उदास लागती है तू। भवा का है आखिर, बतावा। का बताई गौरी के पापा, काहे के ताई हम इतना दुखी यही, हमसे तो कुछ कहे ना जात गौरी के पापा। अरे का भवा गौरी के मम्मी, बतावा तो, आखिर का भवा, बतौबू तो, का भवा, तबियत ना ठीक है तोहर? आ गौरी के माई? हे गौरी के पापा, हमार तबियत उबियत सब ठीक है, लेकिन का बताई, ये जौन तोहार माई बाटी। का कही हमारे अम्मा, बतावा गौरी के मम्मी, कुछ कही ही का? हे गौरी के पापा, बेटवा की ताई तोहार माई हमरी दुइनो बिटियन का बहुत गरियावती, बहुत अनाप शनाप बोलती। अब हम का करी बतावा, जब हमरे करम में बेटवा नाई ना, तो हम कहाँ से ले आई गौरी के पापा बेटवा? बतावा तू। बोला तोहार माई हमार बात नाई समझती है। अरे यार, तो काहे तू रोवत यहाँ? माई बरबरात यहाँ, उनका बरबराए दिया। उनसे का करे के बा तुमसे? कवन लिए दिए के बा? माई का जानती नहीं है, हरदम करकराए वाली आदत पड़ गई बा, जानती है? माई के बात का तू गौर करबू ना, तो हरदम ऐसे तू टेंशन में हरदम रोवा करबू, जानती है? हमें तुम्हें का करे के बा? जैसे हमार बिटिया वैसे हमार बेटवा। हमारी ता तो बिटिया बेटौना आए, बेटौना बेटवा आए, सब हमारी ता एक बराबर हैं, जानती है? जब हम अपन आवत ही, हम अपनी बिटियन का दुइनों को लाड प्यार से इतना पालिता है, तो माई से का मतलब बा? हमरे मुँह तो कहती ना है, तू ही से कहत ही, तुहू अपन यह काने सुना करा, यह काने निकाल दिया करा। जौने दिन हमरे मुँह कहिए बिटियन का दुर्भाव करिहे, वही दिन अपनी अम्मा से बात करबे कि का माई, ई काव कहती है? तू इतना टेंशन ना लिया, ए गौरी के मम्मी, तू रोवा ना करा यार, नहीं के तू रोवा, तू जान लिया हमार बहुत दिल दुखी होइ जात है। तू काहे के फालतू रोवा तू? चला खाना परसा, हमहू खाई, तुहू खा, तू जने खावा जा। बिटिया खाना खाई, कहाँ गई दुनो जनी? हे जी, दुनो बिटिया गई, बूढ़ा दुआरे बैठी रही। डबल रोटी वाला गाँव में आवा रहा आज, तो कही, दादी, हमरी ताई डबल रोटी खरीद दिया। वही ताई बूढ़ा अनाप शनाप जौने पाई तौने उनका दुइनो के कही। खूब रोई दुइनो मिला। अबहीं के जब चुप भए समझाए तो खाए वाए के दुआरे पर गए हुआँ खेलती हैं बाहर जाए के। हम कहे रोवा ना जात बिटिया, तहार दादी यही जवन कहती है कहाई दिया। बड़े के बात ना मन पे लावे के चाही, बहुत समझाए तो दुइनो मिला गई हियाँ से और खात वात नाई रही, रोवत रही कब से। बतावा, डबल रोटी ता जौने पाई तौने खूब कही। हम काव करी, काव न करी। तोहार माई तो ऐसे ऐसे बात बोलती कि हमरे दिला में ऐसे जान पर जैसे छुरी लागती है। अच्छा, माई के एतरी हिम्मत, जवन तुहसे कहीं कहबे भई, बिटियन का जौने पाई उहे कहिया। रुक जा, माई के तो आज खैर नाई ना, घबराए ना। हे जी, अबहीं दुइनो छोट छोट बाटी, लेकिन उनका भैंस बनइहैं, पड़िया बनइहैं, कहूँ कुछु बनइहैं। बतावा, नान नान बिटियन का भैंस पड़िया बनावत ही, अच्छा लागत है? यस बाटी तोहारे अम्मा। अच्छा चला ठीक बा, तू रोवा ना, बिटियन के दाखिला करा दिया भाई, बिहान से जइहें पढ़े, ना घरे रहिए ना उनका देख के आँखें उनके फूटे, जानती है? खाना परस के दिया, हम खाई तू खा, चला उठा यहाँ से। ए जी, तू खा लिया, जाइता हम पैंता दूसर निकाल के ले आऊँ मैं। अब कहती है, हम खाई ली, तू जाती है पैंता दूसर लावे, चुपाई मार के यही में खा हमरे कहे में, जान गऊ? दूसर ना लाग बा परस के खाना। आज तुम्हें हमरे साथे खाए के बा बस। जाती हैं अलगे खाए। हम तो सोचता है इनके साथे खाई, ते जाती हैं अलगे खाए। अरे तुहू का हरदम उहे वाली बात करत हो? अब केहू देखे तो का कहे? कहे यह मनई कहे, "हे दुनो जने एक्के थरिया में खात हैं, देखत दू परानी।" जे कौनो शर्मी लिहाज नाई ना। कुछ शर्म तो कहे जा, हम तोहरे में ना खाब, जानता है ना, तू खाई लिया। हाँ बतावा, हम कवन बात करीत है? जे देखे देखते नहीं, जेके ज्यादा खराब लागे ना, वो अपन अपन आँखी मूंद ले। हाँ, लेकिन आज तो तुम्हें हमरे साथे खाए के बा बस, और हम कुछ जानी त ना। अच्छा चला ठीक बाटे, जब तू इतना जिद करता बाटे तो हम चला खाई ली ता तोहरे में, जानता है। बतावा ले, मनसेधू हमार केतना हमका मानत है, केतना चाहत है, अपने जान से ज्यादा हमसे प्यार करत है, लेकिन बुढ़िया हमार हमका जरै लायक मिल गई बा। न जानी कौने जन्म के बदला ई बुढ़िया हमसे लियत बाय, हरदम 24 घंटा लड़ाई करा करत है। अच्छा लिया, पहले तू खा, तबे लागे हम खा। चला हम ही खात ही पहले, बहुत जिद करता बाटे, लावा हम ही खाई ली। नम, नम, नम। ए जी, ले अब तुहू खा। नम, नम, नम। ये बनवरिया, बनवरिया। का बा रे माई? का बा इतना तेज तेज गोहरावत है? जा तेरी मेहनरा की भला करे, मेहरिया को खवावत है अपने थरिया में तय। अरे त माई तौ का भवा? हमार मेहरारू हमरे थरिया में खाए, हम ओकरे थरिया में खाब। हमार मेहरारू हमार जूठ खाए, हम ओकर जूठ खाब। इमा भवा का? चिल्लाए आइगे खोपड़ी में हमरे। मारत खायो पियो सुख से ना दिया तू, कि खायो पिए दिया सुख से। देखती है बहिनी हरो, हमरी बुढ़िया से अखन दिया सुनाए देखा देखे जात। रच के हमार मनसेधू काउ हमसे हंस के बोल दे, प्यार से बोल दे, हमार बुढ़िया जर के अंगार होई जात है, जान लिया। अब तो परी थरिया में खाना हमका खवावत रही, देखा आज काव करत ही बूढ़ा हमार, ऐसे देखे जा बहिनी। जा उछिन्नी काटू, जा। यस तोरे इज्जत नाक लिहाज नाई ना। मेहरी के थरिया में खात हवा तू ना परानी, एक थरिया में खाए बैठा हो। हम तो कहन हमार कुछ इज्जत पानी राख दिया बा, लेकिन तोहरे तो एक्को लागत है, सब तू गंवाए के बैठ गया। हमार सबका जमाना रहा कि मनसेधुअन का अपन जूठ एक ठी गिलास में पानी ना दियत रहेन, कि अपन जूठ मनसेधुअन का गिलास में पानी दे हुए कब पे हुए हमार सबका मनसेधु। काल काल के मेहरारू, इनका सबका नखड़ा नाई मिलता। बतावा ले, आपन जूठ मनसेधू खवावे। ऐसे इनके सबके लाज शरम नाई ना। अच्छा ये गौरी के मम्मी, जौन कलिया 5000 रुपया तुहका देहेन, धरे बाटू, ई खर्चा कइ दू यार। ए जी, 5000 रुपया जौन हमका तू देहे, हम ऐसे सब धरे ही। कहा तो हुआ तो ले आई। लइके ना आवा, चलत ही अब तैयार हुआ बा, बिटियन का दुइनो तैयार कइ दिया, जइहैं उनका नौना लिखवाइ दी स्कूलवा मा। और कॉपी किताब खरीद दी, जाए पढ़े लिखे। का करे फालतू गाँव में इधर उधर घूमिहैं और खेलिहैं, बोली बरबराइ जइहैं, से अच्छा ना घरे रहिहैं, ना केहू को बोले बरबराए के रही। अच्छा, तब घर मा सारा काम मेहरारू से पूछ पूछ होए, आए? घर मा रही चाहे ना रही, मेहरारू से पूछ लिया, बस जाके जौन करे के होए कइ डारा। कमाए के लाओ, मेहरारू के दइ दिया, मेहरारू लइके चला जा, हमसे कौनो वास्ता ही नाहीं ना आए तूसे। का रे माई, का बात का बतंगड़ तू बनाए बाटू फालतू मा? का मेहरारू से पूछ के करी त है, बतावा? का वह तूसे ना पूछे गएन? आखिर गेदहरन के नाव लिखावे के बा, पढ़े लिखे जइहें कि ना जइहें? वो चली हम तूसे पूछी, तो बिटियन के नाव लिखाई अपने। का रे बनवरिया, जवन त जरूरी बा, वका त बिटियन से ना करावत हस, आ जवन ना जरूरी बा, वका त बिटियन के करावे जात हस। का करे के हम कुछ बोलबे करी? अब अपना बोलते हैं तो हमें कोनो जरूरत ही ना, हम बैठ के सुन ली का इनके माई कहती हैं बस। हमरे तो कुछ समझ में ना आवत बा अम्मा कि काव जरूरी बा, काव ना जरूरी बा, उहे हम बिटियन से अपने करवाई। आए अम्मा। अरे उछिन्नी काटू, पढ़ा लिखा के मुंशी ना बने के बा उनका, जवन नाव लिखावे जात है, पढ़े जाती है वे, मुंशी ना बनावा, घर के बर्तन चौका करवावा, जानो? जवन तू उनका चला है कलेक्टराइन बना, मजिस्टराइन, दुइनो जनी का, करिया गोरिया का। ये अम्मा, सब तो हम सुनबे, हमका बोलबू चले, सुनब, हमरी मेहरारू के बोल देबू सुनब, लेकिन जो हमरी बिटियन का अगर कुछ बोल देबू तो हम ना सुनब, चाहे जौन होइ जाए, जानती है अम्मा, यका तू समझ लियो बस। तो आज तूका आखिरी बार बताइ दीत है अम्मा, हमरी बिटियन का कुछ बोलियो ना बस तू, नहीं तो ठीक है ना खाए। हाँ, हम अपनी बिटियन का नाव लिखाउब, हमार बिटिया पढ़े जइहें, पढ़ लिख के हमार नाम रोशन करिहें, जानती है? हमें भगवान अपनी खुशी से बिटिया देहे बाटे, तो हमरी ताई बिटिया नहीं, हमरे घर के लक्ष्मी है, दुइ ठो और आई बाटी। जान गऊ, भगवान के दुआ हुए तो हमरे बेटवा होइहें, ना भगवान के दियन हुए तो हमरे ना होइहें, हमें बिटिया मा संतुआ खाए। जानियो, कहा बा, बिटिया जौन है भाग्य से मिलत ही, बेटवा सौभाग्य से मिलत ही। तो सबका बिटिया ना मिलती, वैसे किस्मत वाले के बिटिया मिलत ही। हम बहुत अच्छा करम के कि जौन हमरे घरे लक्ष्मी आई बाटी। ये अम्मा, तो हमरे घरे के लक्ष्मी का तू अनाप शनाप बोलबू तो हमसे जान लिया बर्दाश्त ना हुई। जान गऊ, हमका बोला, हमरी मेहरी का बोला, हमें चले, हम सुनब, लेकिन बिटियन का अगर बोल दियो तो खैर नाई ना बस। आई हो मोरे रमवा, ई बनवरिया उछिन्नी काटा आयस जबान हमसे लड़ावत बाटे। आज तक तो ई बनवरिया हमसे ना ऊंची आवाज में बात कीस। आज ई मेहरी के कहे से ऊंची आवाज में हमसे बात करत बा, हमसे लड़े के ताई खड़ा होई गवा। देखा, का गलत आ, का सही आ, हमें सब पता बा। हमार मेहरारू हमका कुछ ना कहे बा। जब हमरे सामने हमरी बिटिया में कुछ कहबू अम्मा, तो खैर ना ना बस, हमें जान लिया, हमसे बर्दाश्त ही ना हुई। ये अम्मा, तोहरा दुई बिटिया रही, हमरे दुई बिटिया ना है ना, तोहरा दुई बिटिया रही, का तू अपनी बिटियन के मार के भगाए दिहू कि जहर माहू दई के मार डायू? पहले ही बतावा हमें। आए? इतना जौन तोरे जरकस होई के बा हमरी बिटियन से, आखिर बिटियवा तो तुहू पैदा के रहे हो, तो काहे नहीं बिटियवन की ताई हमरे ममता बा तोरे दिल मा? आए? अरे आज बिटिया भई बाटी, मरे कब भगवान दइया तो बेटवा होई जाए, ना दइया तो ना हुए। तू काहे मरी जाती है बेटवा के ताई? आए? अच्छा ए जी, चुपाई मारा, जानता है लड़ाई झगड़ा ना करा, बात के बतंगड़ ना बनावा, जाने? फालतू जौन है बात के बतंगड़ बनावा, लड़ाई करबा, झगड़ा करबा। अब इन्हें टोला मोहल्ला सुनती है मनई के, हे सब जने अपुए में लड़ाई झगड़ा करत हैं, कट मर जात बाटे। हाँ मोटका भैंसियऊ, हथियऊ, तू ही सब करावती है, तू ही करावती है जौन करावती है, केहू दूसर ना आए। या मोटकाओ, तू ही यहाँ गुड़ के कोल्हू बस, जानती है हथियऊ। का हम करित है बूढ़ा, हम तो तोरे माई पूत के बीच में बोलबो ना है भयन, जवन तू हमका पियरतिया है, का करित है हम? हाँ तो भैया बहिनी हरो, अगर हमार वीडियो ही आप सबका पसंद आवा होए तो लाइक कर दिया जाए, ज्यादा से ज्यादा कमेंट करके शेयर कर दिया जाए, आगे का वीडियो देखे के हुए तो। एक ही आगे कहानी दूसरे भाग में जरूर दिया, कमेंट में बतावा जाए आगे का कहानी आप सबका देखे के हुए तो। ये बहिनी भैया है, अब आज के बाद हमार वीडियो भाग से चले, 10 बजे सबही देखे के ताई हमार वीडियो तैयार रह जाए। तो बहिनी भैया कमेंट करके जरूर बताओ जो आप सबका हमार वीडियो पसंद आवत होए तो, आगे के भाग देखे के होए तो। मिलब कल के अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी राम राम।